यजमान। हाँ पंडित जी। आराम से बैठा हो? हाँ, आराम से बैठा हूँ। ठीक है। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। मंगल भवने अमंगलहारी, दुल्हा गाड़े दुल्हनिया मारी। अरे पंडित जी, ई कौन मंत्र हुआ है? अरे मूर्ख बालक, ये हमारे गुरुदेव का मंत्र है, जॉनी सिन्स का। ध्यान से सुनो। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का सामान पुराना लगता है। अरे दहिजरा पूत, कवन ये पंडित बुलाए लाई कि छिनरई करत है? अरे पंडित जी, ब्याह कराओ, ये सब काहे कहत हो? अरे मूर्ख बालक, ये सिद्ध किया हुआ मंत्र है, ध्यान से सुनो। ये लो, अच्छा, अपने अपने ऊपर छिड़क लो। अरे सारे, तो कौन जात हवे? उच्च न्यायालय। उच्च न्यायालय साहब, तू महान नीच हो। पंडित जी, तू बियाह कराओ। बैठा रहो। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हनुमान, हाथ कंधे पर रख लो। बहुत नीच आदमी है। हाथ नीचे कर। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जजमान, दक्षिणा लाओ। कसम से बताए तो बंदूक बुलाए घरे यार, गाड़ी पर गोली मारी। आने को जजमान से पाला पड़ जमाना।